ओहो, आज हम ड्रीम इलेवन लगाए ना, और हमरे खाता में 49 रुपया रहा दादा। नौ प्लेयरवे तो चल गए दहिजरी कूदे, और दुइ प्लेयर जे धँस गए, मरि गए सारे, चलबे ना करिए। अब हमरे खाता में 49 रुपया रहा दादा। अरे बाप, अब या तो हम मोबाइल बेची तो हम ड्रीम इलेवन को में लगइबे, बेच तो हम लगाई ना पाइबे। और तनी भर बक्छल गा, दुइ प्लेयर अगर चली जाते ना, अब हम 3 करोड़ रुपया पउते, और एक तो थरवा पउते, और एक तो आईफोनवा खरीद के अपने मलवा के दे देते, रील बनउते, वह वायरल हो जाए, उसे बियाह कर लेते। अरे दादा, जिंदगी तो ऐसो आराम से कटत दादा। चलिए, अब एको रुपयो ना रहि गा है, चलिए कौनो दोस्त यार से टोपियाई ली। और एक बात और है, बप्पो से अपने अगर रुपया मांग ली कि ड्रीम इलेवन लगावे के है, तो बहुबे लाठी मारे दादा, गोड़ा वैसे टूटा है। कपार से उड़ी टिटहिरी बैठी, ओ बाबा, ओ राशिद, गुल्लर की डाल बैठी, उखारे बार बाबा, आए, बैठ। देखात उखात ना है का रे? अरे काका, खेत बीरा देखात रहा यार। घरिया का तीन में ना आनी रे? अरे जात रहन, थोड़ा काम रहा यार। अब वैसे तो हमार गोड़ हाथ टूट रहे तो दादा, 1 रुपया ना है कि 1 रुपया ना कि दवाई कराई ले, एक चवन्नी जेबे में ना है। वैसे ड्रीम इलेवन पर रुपया लगाई थे, वो आवत ना है, उनको बक्छल जात है, नहीं तो करोड़पति हो जाई दादा, करोड़पति। अरे दादा। एक तो थार आ जाई, आईफोन आ जाई, 3 करोड़ रुपयो हो जाई। ये कौन में तोरे लगे यार, 3 करोड़ रुपया हो जाई? हो जाई? हाँ। हो ना जाई, अगर कहूँ चांस लागेगा, हाँ। तो जिंदगी ऐसो आराम से कटी, ऐसो आराम से। तू का, तू लगावे के तो बताओ। लगावा, हम जनता ही ना है एकरे बारे, तो हम कहाँ लगाई दी? बताओ कौन मेर आवत है? कौन मेर आवत है? हाँ। अरे जैसे मैचवा सबे खेलत ना आए हैं। हाँ, हाँ। अरे रोहिता वोहिता। हाँ। और पांड्या। हाँ। अरे पांड्या का ऐसे दबदबा है ना, हाँ। मैं छक्का छक्का उड़ाए भाई देत है। फंसीगा तो कम तो 3 करोड़, एक तो थार। बैठ के चलबो। तब तो बहुत बड़ा मनई हो जाबा यार। और का बड़ा ना तो छोटे छोट रहबो। तो रुपयवा तो हमरो लगे ना है यार, ऐसा ही। तो रुपयवा यार, हम 49 रुपया धरे रहन, हम लगाए थे, नौ प्लेयर वो सारे चले गए, और दो प्लेयर भैंसे धंस के चल पाई ना करे। अब हम तुका का बताई, नहीं तो 3 करोड़ हाथ में गड्डिया, एक महीने खाता में तो थार से चला जात। दादा। अरे दादा ना, ई सार सपना है, मैं टोपियावत तो ना है, तो के सार भिखारी बनाई दो। टोपियाई थे, हाँ। लग गा चांस ना, हाँ। तो तुका चप्पले से मार के खवाई सार, टोपियाई नाई है। हाँ। तो हमरे लगे रुपयो तो ना है, तुका कहाँ रुपया देबे? अरे कौनो में जुगाड़ लगवाओ। कहाँ जुगाड़ लगावे? अरे अपने बप्पा से जुगाड़ लगवाओ, अपने बप्पा का तो दई देना, चचईवा बुलाता बात है तो 50 रुपया मांगी थे, ज्यादा नहीं मांगी थे। हाँ। हाँ। तो चली? चलो वही लागे बहिन। चलो बप्पा के लगे चली, पीछे बैठो। बैठी थे। बैठो जल्दी। चलो बप्पा के हमने टोपियाई। कह दी 49 रुपया दे, तुका हम 2000 रुपया दे, 49 रुपया चलती। हाँ। चलो पहुँची सट्ट दे तो बप्पा के लगे। चलो देखी, पता नहीं बप्पा हमार भूसा उसा धरा तो टोपिया के मांग ली 1000-500 रुपया। ना तू चलो, तो चार पाँच 10 टीम लगाए हो अपन, जोन लगावे के बतावत रहे हो। चलो। हाँ, चली देखी, पता नहीं। चलिए भैया, भूसा उसा तो धई गा है, अब चली गोड़ हाथ धोई ली, अब फुर्सत मिला, अब 4-5 बीघा तो धाइन गा है, और 4-5 बीघा बचा है, वहाँ नहाई ली, बरखा का महीना है, सारे के बरसे बरसे लागे। ठीक है, गोड़ हाथ धोते हैं। हाँ, हाँ, कहाँ जाते हो बप्पा? गोड़ धो रहे हैं भैया। लो पैसा दो, 1000 रुपया काम है। मने इतना देर से हम परेशान हैं, भूसा धई दिया है, तू बहलवन साथे दिन भर खाली घूमते ही रहत हो, कोनो काम तो तुका देखात ना है। तब का करिए, उमरिया में घूमे टहरे वाला उमर है, तब का पहले से नहीं सब मूड़े भार धइली। अच्छा ला, 1000 रुपया दे बप्पा, हमें काम है। का करबे रे 1000 रुपया? अब काम है हमार, थोड़ा काम है, तो फंसा है, अब 1000 रुपया संते तुका हम परसों 2000 रुपया दे देबे। लाटरी वाटरी लागे वाला है का? हाँ, जौन तू समझ लियो, पर हमें 1000 रुपया दियो। तो हमरे लगे 1000 ना है, 500 रुपया है। 500 में ना हो पाई। तो 1000 दे। 500 है हमरे लगे। तो 500 क्या रे, क्या रे? ये सारे 500 रुपया ले लो, पूरा कमानी पड़ जाई, तो बाद में देखा जाई ना हो पाई तो। तो 500 ले लो, तो पहले ला बप्पा, अच्छा 500 दे लो। ले, 500 धरे रहे हम। हमें परसों चाही जरूर। हाँ, ले लियो परसों यार, 2000 रुपया ले लियो हमसे। परसों ले लियो हमसे 2000। चलो भैया, हमें काम परसों चाही। हो जाई रे। हो जाई दादा। अरे दादा, 500 में? अरे तीन चार बार ड्रीम इलेवन जीता जाई दादा। अब सार तैका यहाँ रुपया मर जाए, तू लगाए तो बस हम यहाँ अरे यार, आइ जाई यार। आइ जाई, बिल्कुल पक्का है? अरे यार, का परम्बक लिया है पूरा फिटो फिट कि आइन जाई, मैं चलो लगाओ, किस्मत होई तो आइन जाई। अरे सार, तुक्का में यहाँ करत हो का? ये तुक्का लाग गया ना, वह जानते हैं, पैक क्रिकेट लौंडा, हाँ। 3 करोड़ जीती थी, और ये थरवा पाई थी प्लस में। हाँ। वो तिलवरात घूमत है, चलो। तो यार, लो पैसा लो फट से, गूगल पे फोन करके मंगवाओ, कहूँ से ले आओ, लगाओ ये ड्रीम इलेवन। हाँ, हाँ, ये लगाओ। कई लाख रुपए आई? 3 लाख एक थार। एक लगाओ, लगाओ, तो 3 लाख में हमें कितना मिली? अरे वही में आधा आधा बांट लिया जाए। तुम्हारा वो लपवाटा मुंह तुम्हारे सार को रुपया आन देने तो आधा लेगा तू। अरे वो लगावे जो पहले, ला पहले गूगल पे हुआ कुछ कराई। हेलो मास्टर, अरे यार 500 रुपया लगाई दो हमरे गूगल पे, वो तनी भर तो ड्रीम इलेवन पे सट्टा लगावे खाए। तो कम 500 रुपया तुरंत तुका दे देता है, तो कनिया पहिया लगाओ तनी भर तो। अरे यार, टीम बनावे के। तो तू कतना बड़ा दलाल है बे? का हुआ? अबहीं तक 3 करोड़ बताओ रहे हो सार, अब तू 3 लाख रुपया बतावे लगे हो। ओह, हमार दिमाग के अंड 2 करोड़ 97 लाख रुपया तू खाई गए हो। अबहीं तू दलाली करे लगा, वो लात मारो, दूर मरी जाबो। अरे दादा। अबहीं सार मक्करई करे लगे, तो हमार रुपया जो हम जैसे घरे हम ना लगवाए बे। 3 करोड़ के हमें लाग है भूख, हाँ। भाई देख हमरे 3 लाख के जुबनिया निकरत है, हाँ। निमकिया हैंग करत है, 3 करोड़ के हमरे लाग है भूत सवार है, भूत ही सवार है 3 करोड़ के, का समझ लो, और 3 लाख हमरे मुँह निकरत है, ये हाल है। ठीक है, और का? लगाओ, टीम बनाओ, टीम बनाओ। लगाना भाई जी। बनाओ टीम। क्या क्या लिया जाए यार? यार, हम का जानी, आता ना चाटा, सुनाओ, सुन, छाटा भाई वाली हाल है, हमें का पता। लगाई भैया? हाँ, लगाओ भैया। लगाई तो बॉलर ले ली बुमराहवा कहीं यहाँ। अब भैया तू ही जानो हम एकरे बारे में, क्योंकि मोबाइल का हम चलाइबे ना करन तो हम कहाँ ऑस्ट्रेलिया का हुडा है भैया, बहुत खतरनाक बॉल बैटर है, बहुत बुरे मारते। हाँ। मैक्सवेल ले ली। हाँ। और एक जने है क्रिकेट के बप्पा। हाँ। ले ली नहीं कहीं यहाँ। हाँ। जानते हो क्या हुआ है? हम नहीं जानते। King of Virat Kohli. तो उनके पाँव पकड़ ली? पाँव पकड़ ली? हाँ। तुम्हें आवत है बहुत जने उनके। हाँ। हाँ, और रोहित के ले ली। तो हमरो तोहार बप्पा हुए? अरे रही के गोबरे, गोबरे, क्रिकेट के बप्पा हुए। अच्छा, अच्छा। हाँ। तो बना था टीमिया? बन गया है, बस कहूँ भर तनको मिस्टेक ना भाई, देख ली। हुडा क ले लेना भैया, हुडा क जानते हो वहाँ ऑस्ट्रेलिया का हुए। पता नहीं, अरे बहुत खतरनाक खेल थे। तोड़ देते इंडिया वालन के यहाँ। तो ये सब तोड़ा तो रुपया आई अब। आई यार, और रोहित जब पावत है ना, तो चाप मार डारते तुरंत। देखत रहो, 76 रन पिए ले रहा, 84 रन मार उसे खलिया भर उसे ऑस्ट्रेलिया वालन के। ये बताओ, कहिया आई रुपया? कहिया आई, बस जीत जाए, पर रैंकवा बढ़ते चला जाई, आई जाए, दिक्कत ना ले हो कहीं तो। तो कई बजे आई हम तोरे लगे? आओ भाई, 8 बजे। मिल जाई पक्का? पक्का मिल जाए। तो चला जाए घरे? हाँ, चलो। अरे, तब का करे, चलो खाना वाना खा लीजिए, भूखो बहुत तगड़ा लाग है। ठीक। चलो तब। तो भैया, आज नींद ना पड़ी हमरे रात भर। नींद जाओ दवाई, सुबह तो मिले तो जा भाई। 2-3 करोड़ रुपए घूस चढ़ा है हमरे। अरे बाप, 8 बज के जाई, देखी 3 करोड़ आएगा हो, लेके भाग ना जाए, सान नेपाल वोपाल निकल जाए, हम लाड़ चाटी। यहाँ खड़ा है, ए, कौन है रे? अरे, बताओ तो, हम यहाँ से तो हमें लेके फाड़ पर गोड़ हाथ गोली मिसकुल जात। 1 रुपया ना के जब पे रिंकू खाए जाए, दौड़ते दवाई करे, पर हम मिसकुल जात, तब हम का करते हैं, बताओ। अरे काका, तने भाई बक्सा लगा। अच्छा, ये सब तू छोड़ दे। हाँ। 8 बज का आवा रुपया कि ना आवा 3 करोड़ आवा? तनी भर बक्सल का, तनी भर है। 10 टीमिया लगाए रहन दादा, सब मिस होइगा, सब मिस होइगा दादा, बताओ। अरे बाप, खूब हमें ललसा दे रहे हो, 3 करोड़ आए, अब का होई? अब का होई का? हाँ। अरे फिर ले आओ 500, फिर लगाई, अब की तो किस्मत चमकिन जाई, चमक जाई, अब की किस्मत चमक जाई। कौनो में सार निगर घटई मांग लेके आने अपने पप्पा से नहीं, अब दोबारा दे हैं, 1000 यही मांगत रहे सार, तू ही कहो 500 ले। अरे अब की 500 लोग तो 5000 हमसे लिहो यार, किस्मतिया जाग जाई। अब पता नहीं पप्पा ना दे अब की तब। दे दे हैं यार। उन्होंने टोपिया के लान ना तब फिर से की। टोपिया ही लेके आओ। जाई देखी। जाओ। और आराम से जाओ, अगर कहें 200 है तो 200 लेके चलायो। तो अब की चारे टीम यहाँ लगावा जाई। हाँ। कहाँ 10 लगा रहे, अब की चारे में कौनो में हजम कर लीन जाई। हाँ। और फंसी तो यक्के टीम में यहाँ जुड़ते जे, 3 करोड़ आई जाई। अच्छा। जाओ, 200 दें तो 200 ले आओ। चाहे एक लगाओ, चाहे 10, चाहे पाँच। चाहे 10 लगाओ, चाहे 1000 लगाओ। हाँ, यक्के आई। हो जाई काम। यक्के आई। यक्के आई। तब जाई मांग ले, 200 दे दें, 200 में हो जाए काम। हाँ, 200 में हो जाए, जाओ। तो अब की आई जी पक्का? पक्का अब की आई जाई। अब की कहूँ ना आवा, तुका सार ने का जो अधे ले चला। जाओ लेके आओ। नहीं, नहीं भैया, कंडा वंडा रही, आवत है बरखा वाला ही तो। अब अभी तक तो गेहूं बाझा रहा है। का धई के चली, व्यवस्था करी गेहूं के, ओकरे बाद टीना उना दवाई पानी सब भींज भांज जाई, बेकार होई। ला बप्पा, 500 रुपया देउ। का करबे रुपया रे, ध्यान तो रहा। अरे काम है तनी बस, तुसे कहन ना 1000 दे दे, तू ले लियो बिहाने, तब तो हमार बतिये ना मानो। 500 मशीन आवा लौट के गेहूं ना कटाए पाए ना, तुका पैसा चाही। कहाँ दे रहे पैसा? जो रे मासे दे दियो यार। हमरे लगे 500 ना, 200 रुपया खाली है। ला, 200 रुपया लो। लेव। अब एका सुन लेव। काल हमें चाही जरूर। हाँ, ठीक, बिहाने 5, 2, 7 और 1000 और। ठीक। 1700 रुपया में काल चाही। ठीक। अब तो होइ जाए हो काका। अरे अब होइ जाए, पाँच टीम लगावा जाए। अब ना ये रुपया इकट्ठा कइ के 100 टीम इकट्ठा ही लगावा, एक ना एक तो फंसिन जाए, एक दिन करोड़पति बने के तो बने के, तो बने के भैया का जाने रहो। हाँ। हाँ। तो बन जावा जी पक्का है? बन जावा जी पक्का है। ठीक। हाँ भैया। अरे भैया काका पाए लागी। खुश रहो, खुश रहो। बैठो भैया, बैठो। बड़ा सम्मान मिलत है काका। ई बताई पैसवा का करते सब एक जोन दीत है? गदरा तोका बताइस ना? मैं नहीं बताइस। वाह लियो। टीम लगावत है, ड्रीम इलेवन पहिया। ड्रीम इलेवन पहिया? हाँ। आएगा ना, 3.5 करोड़ रुपया पैबो। हाँ। और ये थार, हाँ। जो चौहद्दी में कहूँ थरवा चल देबो ना, हाँ। तो समझ जाओ, अखिया बंद हो जाए, बहुत जन के अखिया। नहीं, अखिया बंद हो जाए। इतना बड़ा आदमी तू बन जाबो। हाँ। हाँ। और ये दुमहला ना, तीन महला बनी, तीन महला। यार, तू आपन घर नहीं बनाई पावत। हमार घर पर, हमारे लड़के तू बर्बाद कर दिए। रुको, पहले रुको। हाँ। मैं कूटे भाई हो, तो लड़का हम बलावे जाते हैं कि लड़के चपकाई जाते हैं, तहार लड़का खिपियन ते खिपवे। ए भैया, हम बोला, हमारे शांति लगावा करो। ये कहा था तहार लड़का तो नहीं बप्पा, ये नहीं बला लेके गया, जो अपने बप्पा रुपया मांग लो, हम रुपया नहीं मांगे, उन्होंने जबरदस्ती कहीं जाओ रुपया मांग लो। पीछे पहुंच जाते हो। अब जाए ना। नहीं बलाई, नहीं बलाई, नहीं बलाई, नहीं, हम नहीं मांगे जा रहे हैं। अब जाए ना अपने साथ। ना, अब ना जा बप्पा, कुल रुपया सार मांग मांग खा ली से कहते तुका 3 करोड़ रुपया जिताई भाई। दहिजरी पूत बहुत हरामी है। धान, गेहूं, चाउर सब बेच डाले होए। अब जाओ ना करे साथे। ना बप्पा, अब ना जाओ। रुपया मांग ली, इतना मान कमाए नहीं। कहूँ मिल गया तो इन्हें सार का मारिन डाल मैंने था।